ई बतावा, सबरहिन और सब काम वाम करत हन, घर के साफ सफाई करत हन दीपावली के दिन, तू बोरा ओरा लेके कहाँ चला गए रहे? हम बोरा लेके कहाँ गए रहे? हाँ। असल में यार, तू जानता ना हम बोरा लेके कहाँ गए रहे। बतावा, कहाँ गए रहे? पापा से तो बतउबे ना कहाँ लइके गए रहे बोरा? नाहीं ना बताउब, बतउबे? सब कहत हैं कि दीपावली के दिन जे आपन हाथ साफ कर लेत है, उ कभो ना पकड़ा जात। मतलब यार, हम ना समझे, फिर से बतावा। आज दीपावली है ना, हाँ। वही खातिर गए रहन धान चोरी करे, यह देखा। कहाँ गएन हमरे भाई करा? बतावा, आज दीपावली है, सब अपने घरे दुआरे के साफ सफाई करत हन, ये सबरहिन उठ पता नहीं कहाँ चला गएन बिना बताए। अब एहार ओहार देखे देखाबो ना करेन, अगो जाए देखिए क्या जाई। छोटे, कहाँ बाटे यार? सब दीपावली के अपने घरे रहत, पता नहीं कहाँ सबरहिन चला गएन। हमका लगा दीपावली बीत गई तबे यहीं साफ सफाई करे घरे का। छोटे? हाँ, आवत है भैया, आवत है, आवत है, रुका हत्या। छोटे, कहाँ बाटे यार? ये बोरा ओरा लेके आवत हन पता न कहाँ से। हाँ, हाँ, बताओ, कैसे बुलावत है? ई बतावा, सबरहिन और सब काम वाम करत हन, घर के साफ सफाई करत हन दीपावली के दिन, तू बोरा ओरा लेके कहाँ चला गए रहे? हम बोरा लेके कहाँ गए रहे? हाँ। असल में यार, तू जानता ना हम बोरा लेके कहाँ गए रहे। बतावा, कहाँ गए रहे? पापा से तो बतउबे ना कहाँ लइके गए रहे बोरा? नाहीं ना बताउब, बतउबे? सब कहत हैं कि दीपावली के दिन जे आपन हाथ साफ कर लेत है, उ कभो ना पकड़ा जात। मतलब यार, हम ना समझे, फिर से बतावा। आज दीपावली है ना, वही खातिर गए रहन धान चोरी करे, यह देखा। तोका यार पापा पढ़ावत लिखावत हन धान चोरी करे बिनु? यार पापा जिन बता, तोहरे गोड़े गिरत है, पापा जिन बता। चल रे, हम बताउब, कैसे कैसे ना बताउब? के ना फिर चोरी करब हम। फिर चोरी करब? तो पापा पढ़ावत लिखावत हन, अच्छे काम करे बिनु कि चोरी करे बिनु? चोरी करे बिनु, पापा का रती करे, मतलब जाए चोरी के लाया। पापा कह रहे हैं, पहले चला घर दुआर साफ सफाई करे, ओकर साफ सफाई करे ना बताउब पापा से। ठीक है, चला। चला, पहले दुआरे बाहर एक बार। चला। मैं गनवारी करबे, आवा। बढ़िया दुआर साफ कर दिया अब। ठीक है, साफ कर दे बाटी। तू यहाँ बाहर आ, मैं यहाँ बाहर देते, ठीक? ठीक है। एकदम पगलइ गया का, कि इतना गर्दा उड़ावत है, आराम से ना बाहर पावत है। आराम से तो बाहर आता ही, उड़त बा, हम काव करी? हम काव करी? कहो, ई बतावा। का हुआ है? कल के बर्थडे मना रहे का? हाँ, मनात गए रहा है। यार, बताई नहीं पाया, केक ओक रखा बा, साला खाए के पान ना रहे हम। अरे यार, गोबर है, केक है, केक है, रटे है। गोबर है? हमका लगा अंदर मन पड़ा, ये कुछ जनते ना, केक आँखी देखे हुए कैसे होते हैं? देखे ही कुछ भुअर भुअर होते, भुअर भुअर बा। भुअर भुअर मटकी ऊपर चढ़ी गए, बहुत भुअर भुअर दिखात बा। अच्छा। दुआर बाहर आवे, झलरो साफ करे के बा। हम जानते ही ना रे कि के सोत है। पढ़ लिख लीन है, सही रात हो जाए लागे होई। हम बहारा वारा ना पे बहारा, हम ज्यादा झाल और साफ है, ठीक है? हाँ, तो आपका झलिए साफ करे। जल वल लगाए रहते हैं मकई के। अब तू चला। चल, तो एक बार फिर बाहर निकल। घरे कारी आरी जितना जाल लागन कुल साफ कर दिया, ठीक? ठीक है। साफ करा। यार, ऊपरा ना गिरा, कहते बाहरी तू साफ करा। ठीक है, ठीक है। एक काम करा तू, तू रहा जाबे साफ करे, हम साफ कर लेते ही। जौन धनो चुरा के लाए रहे हैं सबेरवा, वो धनो ले जाए के बेच दे, ओकर जौन पैसे मिले, पड़ाका लेता हुआ। ठीक है। बढ़िया पड़ाका लेके आया एकदम नंबर 1 के। ठीक है, नंबर 1 के ले आओ। हाँ, जा तू लेके आवा, हम तब लेके कह लेते ही। अब दीपावली मनाए में बहुत मजा आया आज। अब जा हम पड़ाका लेके आवे, तब तक एक हम साफ कर देते हैं पूरा। हवा एकदम बढ़िया चलत बा, पर अबे तक आए ना हमरे छोटे, पता ना कहाँ पड़ाका लेके चला गए हैं। रुक, कुछ देर और आशा रख लेते, तब ना हम खुदे जाब दुकानी पे। आई गया हो छोटे? हाँ, आई गए, पड़ाको दीन बा। लाया है? हाँ, लाया बाटी। दिखावा। पड़ाका हमको ला तो मस्त लाया है। हाँ, नंबर 1 लाया बाटी। दगा तगड़ा होए। हाँ। देखी। वही है। यार, हम पिटपिटिया पड़ाका तो हो दगाऊ। यार, वे दगाऊ दुकानदार वो दीने भी हमका। हमसे बड़का ना मांग पाया है? मांगे है, कहे यार भैया बड़का जिन लाइए, ना तो घर और उड़ाइ देबे, का मतलब तहा पड़ाका दगाए? अच्छा, तब चला ये दगाई है। चला ठीक है, पहले हम दगाउब। तू दगाउबे? हाँ, पहले हम दगाउब। ठीक, ऊपर कहाँ दगाउबे? वहीं दगाउब, वहीं। ठीक है, दगावा। चला खड़ा हो, हटा हुआँ से। कहाँ दगाउबे? हुआँ दगाउब, हौदवा पे। अच्छा, हूँ। हाँ। हम जाए अपने मुड़वा पे दगाउबे। नहीं, मुड़वा पे ना दगाउब यार। कहाँ दगाउबे? हियाँ आवा। का? बस निहुरा। हाँ। अरे यार, एकदम पगला, ये का हम अपने ऊपर दगाबे तो हारी बलाया का? तब कहाँ दगावी? हियाँ दगावा। अरे हाँ यार, हौदे काट रे, भूले आई, सोचे तू हौदा हा। हम हौदे तो को जनाब ना है, दगावा वहीं पे। लगा दे, लगा दे। हमें ऊपर का फाड़ पड़ता है यार, एकदम पगला ही है का? यार तू दगावे कर, हम ड्रैग मारी भागे, सोचे जाए नहीं जाए। जाए हेमन लड़ जाए। तोरे पर आई के। एकदम डरपोक ना, पिटपिटाहवा पड़ा के, पिटपिटाहवा ज्यादा नुकसान ना करे तू। चला ठीक बा, दगावा। दगावा तो ही। क्यों दूरी रह दे हमका। भागा जिन यार। ठीक है, दगाउबे। भागा जिन यार। हाँ, दगावा। भागा जिन यार। हमरे ऊपर ना दगा, घूमे दगावा बा। अच्छा, मैं दगावा बा। रुका रहा, रुका रहा, रुका रहा। कान फाट गया यार। यार, मजा तो आवत दगाए में। हाँ। अरे हाँ यार, और ना ले, हाँ? खत्म है ये यार। हम ना दगाऊ? तू का दगावे, लड़के लाग बाटे? एकदम पगला ही है का यार? हम आयन मंगाए तब देर आशा लगा के बैठे रहे, कुल दगाए ले है। हम का करी जाते हैं? चला ठीक बा, एक बार खूब साथे बोला। बोला। हैप्पी हैप्पी दिवाली। Happy happy Diwali. Happy. तोका ना समझ में आवत का बोले के बा? हैप्पी दिवाली करते हैं, ये हैप्पी हैप्पी करते हैं। हाँ, कितना देर आशा लगा के बैठे रहे, एक पड़ाका दगावे के ना मिले।